तू का सोचला त छोड़बा त मर जाइब, प्यार में तहरा हद से गुजर जाइब। हमरे केउ देखातै नाहीं न। एक जने वही गा हन, जब से कमाए तब से कौनो भावै ना देत हन। रहै दा, कौनो बात ना ना, एक दिन पछतइहें बहुत करेरे। अबे चाहे जितना हमका दुख देक बा दइ लें, बाद में ना इनका हम तरकाई त समझ में आए, इनहू का बहुत दुख देले। बाबू बबुए हन, बबुआ हो कौनो तेरज नाहीं करत। का हो भौजी, बड़ा जमाए है यार। का करी ना जमाए रही, केस मुँह उठा के तू चला आए? अरे तोहरे लगे आई भौजी। का हमरे लगे आया, कौन काम बाटे? कौने ब्रांड चूड़िया पहने आ? हाँ, चूड़िया का देखत ह तू? आ तू एक नंबर माल लागत है। ई सब का बोलत ह? शर्म ना आवत तोरे? जा यार भौजी, तू पहले न हमार मिजाज गड़बड़वा देत है। जा पढ़ा लिखा, रच्चा पढ़ाई ध्यान देवा करा, जौन सूरत बाटे आए है मिजाज बनावे। अब पढ़े लिखे के उमर ना है हमार कहत है, अब लड़े के मन कहत। का लड़े के मन कहत? लड़े साथ साथ ना तोहरे ऊपर अब जा जब ना कहा। अब ऐसे थूरा हो जाबा सही। जा यार भौजी, तू तो पहले न मार देत है। का चली तोरे भैया से बताई का? नाहीं भौजी, भैया जिन बतावा। हाँ, जानता ही ना, उनके नमो सुनता फाटत है। तो भौजी बताई, तो फिर चुम्मा दे दे। दे, दे दी तुरंते। ठीक। 8 नंबर वाला चुम्मा देब इकट्ठे। नाहीं भौजी, ई सब ना दे, चला ठीक बाटे, चिल्लात या पहले हम तो कुछ सोचता है। ई कलुटवा जब देखा तब हमरे लगे मुँह उठाए के पहुँचा रहत है रोज डेली। एक दाँव जरूर आए दिन भरे में। रहा एक दिन इनका बताए तो बहुत अच्छे तरीका से चुम्मा माँगत है। हाँ भौजी, आज तू चिल्लात या ना, मेहनत करे वाले ना कबो हार ना हो, तोका बिना फंसाए मानब ना। का हुआ करते है बे? अरे दादा, घरे तोहरे घरा ना माठा माँगे भौजी। अरे भाई, लगे कौन माठा माँगत? भौजी कौन माठा देते? अरे हम जानत ना रहे, हम चला गए हैं, लेकिन बा ना सही कहा था। सारे दिखाए ना पाए हरी कोरी अब। ठीक बाटे दादा, उ तो हम जान ना पाए तब। आज हम नहइले बानी नदिया में, मिले अइहो सैया तू बगिया में। लेकिन आज जौन हम जात रहे हुआँ गौना में, उनके सुनिन पतोहिया एकदम मशहूर है। आज एका हम पटाउब जरूर। यहाँ का खड़ा हो सोचत है? कुछ सोचत ना रहे दादा, जौन है गौना में जौनिया रहेन हम। गौना में का करे जाता है? थोर के काम ए, सुने है बे ना? का? खदेरू पतोहिया बड़ी झकास में सब वही लगाई। बस दादा, वही चक्कर में हम जाते हैं। वही चक्कर में? हाँ। अरे बाप रे बाप, हमारा विचार तो है ऊपर छता पर से जब देखी तो का ना, विश्वास कर हमारे से टप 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 चुआई लागत। टप टप हमार रलिए एकदम सरक जाती है। का बताई हमका अगर देख तई जाए, वो जिन है तो का बहुत मरही, जानता है, खदेरू बहुत अइबी मनई है। अरे हम चुप्पे से एकदम लहाई दिए पूरा, खिंचवाई दिए। अरे राम हो। हाँ दादा, और लेकिन हमका जाए दो, हमरे बर्दाश्त ना होत है। जवानी, चढ़ल बा जवानी, गोरी मार के रखा ताला, ना ता एक दिन चली जाई का मारी या पे भाला। फेरा में न रहा दुलहिन रहा बचाई के, पूरा गौवा टूट पड़ल बा तोहरे बा। अरे बाबा, सब दीवाना है, हमहू जाता ही लाइन में का करे का। अरे बाप रे बाप, ए दुलहिन, दुलहिन हो, अरे हियाँ आओ तू। आय। का बाबू, का है? का करती है? कुछ तो ना, का करत है, कपड़ा समकियावत रही। अच्छा, चला ठीक है। और हाल चाल ठीक है ना? कुछ ना ठीक बा। का बा? कहत है बाबू, फोन रही, इज्जत से बलवाए ला उनका। के का? आए अपने बेटौनू का। अरे, चार पैसा कमाए देबा, तोहे बेटवा बेटवा परी बा। जब देखा तब तोका पैसन के आग लाग रहा थे, पता ना तोहे कवन जरूरत पड़ गई बा तनी की जौन बलवावती है? कौनो काम होए, जरूरी काम है तबे त कहत ही। तो जवन काम होए हमें बतावा। अरे तोका बताए से कौन फायदा बा? अब बाजार से ला खरीद खरीद देब। मतलब हर बात तोका जानब जरूरी बा का? तोहू के। अच्छा चला ठीक है, 4-6 साल में बलवाए लेब। 4-6 साल? कहते ना 10 साल लगाए दे तब आवे ना। अरे दो चार पैसा कमात बा, कौन दिक्कत है? रह जा, तू से न बोलब, तू बहुत छठियान है। अब ले, अब हमहू से न बोलिए, हमरो खाना पानी बंद। चला ठीक है, चलते घूम टहर के आई थे। और घर में कहाँ हला जाता है? अरे भौजी मेरे यहाँ रहन कुछ अरे भौजी। सामान मंगाए रही, सामान। कौन सामान है जौन बताओ का बा? बतावे लायक ना है ना वो। काहे के ना बतावे लायक? नहीं, बिल्कुल बतावे लायक कौन सामान मांग के तुमसे मंगाए, हम तो ना मंगाए पाए। अरे ओका भौजिन जानते हैं, ओका भौजिन बता सके, तुमसे ना बता सके। वो कुछ दूसर, मतलब वो बात यह है ना। कवन दूसर, समझ ना पावत है। अरे वो मंगाए रहे कुछ दूसर, हम तुमसे ना बता सके ना, उनका दे देबे हम, ओकर बाद दे के चला जाबे, का परेशानियाँ है तो ठीक बा, जल्दी दे के आवा। हाँ ठीक है। बतावा, कहा था आप 4-6 साल बाद बलाउब। हमरे बाते के घर में कौनो वैल्यूए ना आई ना। ज्यादा करी ना केहू के साथे ओढ़र जाब हो जाइए सही अपने, तब हो जइहें ठौरो, सबके करेजा में ठंडक पहुँच जाए। भौजी? का देवर जी, तू कहाँ आए हम उठाए? अरे यार, नंबर के लागत या, क्रीम पाउडर लाली पूरा पोत के एकदम कचाकच। हम ना समझत ही, जेका देखा काहे जब आवत बा हमरे लगे त कहत बाटे, "आज बड़ी सज धज के बैठी है, बहुत कचकचा लागत है।" एकर मतलब का बा? असल बात में गौनम ना तू पूरा एकदम मशहूर ही है। अच्छा, ता मेहरारू ना मशहूर बे? अब हमार शादी ना भया भौजी। तो कई ले ना, तबे ऐसे सुखाता है यहाँ। काव कई ली भौजी, जब तू खुदे हाथ काव कई ली? हम का है? ज्यादा जिन बोले। अच्छा। मजाक मजाक की ना करा जात है। सटे दे तू भौजी। अब वहीं दूर रह कहती ना, ठेल दे चला जाबे, खलो फूट फट जाए मूड़ उड़। नहीं भौजी, ठेल दे, मुड़वा फूट ये दवाई करावे पड़े, पट्टी बंधावे पड़े ना। शर्म तो आवत ना है। काहे का? कौन भौजी महतारी समान होत ही। महतारी समान? आजकल के कलयुग जमाना चलत है, बतावत या महतारी समान। मतलब कलयुग जमाना चलता है, छिनरई करबे? अरे उमरिये उहे है करे के हमार। हाँ तो जा वहीं गली गली छुछुआ वहीं करा छिनरई, हमरे लगे छिनरई ना चले, बता देता है, चला जा, ऐसे भी मूड गरम बा हमार। गरम बा तो चला ठंडा कई दी अंदरवा। लाल का एक चमचा छुआउब, इज्जत से चला जा कहती प्रेम से। लाल कई के ना छुआउब ना तो जरी जाबे। भले जरी जा, तबे सब जानिए तू कितना बड़ा पक्का छिनरा है। तो मनबू ना। फिर कहत ही, दूर रहा कहत ही। छोड़ के मान जा तू। मान जाई, मान जाई, समझ में ना आवत बा। न मान। 8 नंबर के चप्पल रखे है, अबे नइये खरीद के लाए सैंडल, ऊंची नहीं आए, एक सैंडल में तो दोना हो जाए चेहरा तहार। अच्छा, बिना आज न मनबू, बिहान मान जाबू। हे भगवान, हम का करी इनके? एक तो बुढ़वा से परेशान है, एक जने वह परेशान के ऊपर से जेही ना आवत बा, उहे तो बहुत सुंदर लागत है, खूबसूरत लागत है। पता ना कैसे। ये है भौजी, एकदम सुंदर ही है, मजा तोरा घरे में और केहू ना ना? टॉप के माल ही है। अच्छा, अब माल होई गई है। ये है भौजी। तो अब बहिनियो माल तो ना होए? फेन बहिनी के बतावत ही, हमरे बहिनी के नगरिया भौजी देखा। हाँ, तो चला जा हियाँ से, पहुँचा रहत है। इज्जत से हमरा घरे से उठ जा। रुका, झाड़ू लेके आवत ही तो बताई थी। तो कहत यह झाड़ू लेके आवत ही, चली भाग जाई ना, मरबो करे। मन कर सिलावट पे लोढ़ा से कुचती जवानी रजऊ, कौनो सवती संग कटत रचनी लगा के मच्छरदानी रजऊ। अरे बाप रे बाप। कल भैया जय राम। जय राम, जय राम। और भले है? कहाँ आइए रहा हो आया? भैया जात रहे, कहते ताई हमारे आज मरचा ना, जात है मांगे। चला ठीक बा। नदिया के बीच जाता है का? हाँ, हाँ। जाइयो, जाइयो, कौन ठीक बा, जा ले। देरे लौटबे ना भैया? हाँ, हाँ। चला ठीक बा, तो हे जाता है नदिया के तीरे, अब हम जाता है सीधा पतोहिया के लगे। जेका देखा हुआ मुँह उठाए पहुँचा बाटे हमरे घरे। ये मन का बस सिटकनी लगाए दी घरा में, होई जाए सही, केहू एंट्री न ले पावे। और दुल्हन? का दादा? भले हा? हमका का भवा? भले हा ना पहले से? अरे का भवा, हमका कहिए हम बीमार रहे हैं का? मेहंदी दौरा पड़ा बा का हमरे? ऐसे पूछत अरे दुल्हन के मारा कहवा कजरवा, दुल्हन के मारा कहवा कजरवा, सबके दीवाना बनवले बा। ए बुढ़ऊ, चला जा, हमरा गुस्सा लाग बा ऐसे भी पहिले से, आ तू हियां दिमाग खराब करे पहिले चला आया, हमरे बाबू बाटन नाय। मजा मारे बुढ़ऊ पतोहिया फसाई के। तोहरे मेहरारू लड़किया नाई ना का कि तो रड़ुआ है तू एकदम। रड़ुआ ही है। रड़ुआ ना कहबा, जौन सूरत बाटे। बेटवा के अपने हो बम्बई पठाई के मजा मार बुढ़ऊ। बम्बई में हमार बेटवा नाई रहत, अबे मैं लड़के नाई ना, ठीक बा? हमार आदमी रहत है बम्बई में। ओ, ये कौनो बात ना, तोरे लड़किया ना तो लड़किया हो जाए पागली, ऐसी का बात? का तू सटत आ हियां? अरे हटल डारे से नहीं सटल निरहुआ, लालीपॉप से चमकल पवन के नदी के ले। हियां आवा, और ले ले। अरे हियां कहाँ तू पहुँचा है? जौन कमरे में पहुँचा करो, का भौजी का कहत रहा सर? जहिन के देखा हुआ हमरे हाथ धो के पीछे पड़ गया बाटे। हमेशा जब देखा तब मुँह उठाए कुकुरन के ना सूंघत सूंघत पहुँचा रहत जात हैं। सार ना एक नंबर छिनरा, भले मार के का भगाए। छिनरा ना, महा छिनरा बाटे। ई सहुरो बेटा उन्हें लात मार के बाहर निकाला। सही कहा। कहा था हम रड़ुआ है, जैसे हम जनबे ना करित कुछ इनके बारे में। सब बात छोड़ भौजी, अच्छा कहत ही, का कहत रहा सार? का कहत रहन, कहन भौजी के मरकहवा कजरवा सबके दीवाना बनौले बा। अरे सही कहत रहा सरवा, लेकिन एक बुढ़वा अपने घरे काहे आवे दे? का सही कहत रहा, का सही कहत रहा है? हमार आदमी ना, ना के मतलब जेहन पाए तेहन मुँह उठाए घर में घुस के हमका कुछ भी बोले। अरे भौजी बतिये ना समझे तैं। का ना समझे, का समझाए चाहता, कल उठाऊ तू आए है। अरे जौन कजरवा लगावत हूँ ना, करेजवा पार जात सही भौजी। अबहीं तोहार ज्यादा मन डोले। अरे मन डोले बात करती है, रतियो में ये मन कहत कूद के तोरे छत, मतलब अपने छत पर से ना तोरे छत पर आ जाई। हाँ, ये भगवान शुक्र मनावा कि बगल बगल में घर ना आए ना, ना तो पता ना का तू करते। अरे हम कूद जाए सारे, चाहे दुई लाठा दूरे रहत। कूद जाते हैं। और का? तोरा भैया से बता देत ना, चुतरिया चार बेट मारते न हो जाते सही। अरे भौजी, भैया बताओ कौन जरूरत बा, जब हम हइये यही। तू हइये या का करबे तू? भौजी? तू खतम है। हम खतम ही? हाँ, तू खतम है। अरे, कबो दई त अंदाजा। का दई अंदाजी? अरे भौजी, चिल्लाती है, दिला आपन। दिल ले आए हैं, दिल इसके सूरत होए के चाहिए। हमरा एक के पास दिल बा, वो अपने आदमी के दई दे है। अरे भौजी, वही में से थोड़ हमहू के दई देते। परसादी या का थोड़ थोड़ बांट दी? अरे, हमरे लिए परसादे समझ ले। हाँ, चला बाद में आयत, बाद में सोचब तब बताऊ। ठीक बा भौजी, बहुत सही बात बोले है। बहुत सही न। तब जाई भौजी? नहीं, बैठ जा, सोहा बनवत खा। चला, चला, फिर सोई जा। अरे, चला जा कहा था हियां से, हमार बाबू औते होइए अब। ठीक बा भौजी, जात ही, सोचबू ना? हाँ, सोच के बताऊ। ठीक बाटे, कहिया आई? कल? नहीं, तू यहीं रही जाना, टिकान मार ले। भौजी, हम राती के मार पहुंच जा। हे भगवान, कौन उपाय करे एनहन से छुटकारा मिल जाए। वैसे भी कलुटवा कुछ गलत नाय कहत रहा बा, सही न कहत रहा है। हमरो आदमी नाय ना, हमरो दिन रात नाय बीतत बा, इहू के नाय बीतत बाटे। कौनो बात नाय ना, अब सोचा तब अबकी आवे तब इनका बताई थी। भौजी एक नंबर के टॉप माल रही ही जौन है, और उन्हीं पीछे परा ही जौन है, ओकरी बाद जौन है। का भाईवा, कहाँ सज धज जात है यार? भैया, हम कहूँ जात ना, लौटा रहेन। लौटा है? हाँ। अरे, कहाँ से लौटा है, हमको बतउबे? उन्हीं भौजी से मिल के लौटा रहेन है। भौजी के लगा? अरे यार, उनके लगे काव करे गए रहे? काम रहा। कौन काम हुआ? जुगाड़ में रहेन भैया। अरे यार, जुगाड़ उनके घरे जा जिन ना, उनके बुढ़वा बहुत रद्दी सार। किस रद्दी है मतलब? अरे, उनके दुआरे जा जिन करा। का भा, कुछ कहत है का? कुछ कहत ना, तोसी अबे कबो मिले ना है का? नहीं, हमसे एक दिन मिला रहे हैं। तब? सामान वामान भौजी के लेके जात रहे दिए के, लेकिन हमका कौन कुछ सामान वाली रे भाई, बता। अरे, अब तुमका का बताई भाई? अरे भाई, गलती से कबो जा जिन ना, झड़ुए लेके रपटा थी। कैसे तुमका मालूम है अरे भैया? भाई, हमें सब पता बाटे। अरे भैया, हम लोग जौन है घर में गई, तुरंत कहीं झड़ुए लेके होते, पहले तुम्हारे देहिए कांपे लाग, हम तुरंत हुआं 9-11 हो गए। भले भाग गए हैं। आप दोबारा जाब ना हुआं हाँ, भैया। ठीक बाटे। अच्छा, ठीक है, हम चलते हैं भैया। ठीक, ठीक, ठीक। काव करी, देवरा के मना कइ दी कि नाय? कुछ समझ में ना आवत बाटे। वैसे भी इतना खराबो ना ना, जितना काम खराब कही थे। भल भले से काला बात, काला बात का भा, कम से कम मुँह के लगे दिल बाटे। का भौजी? का देवर जी, फिर तू चला आया? अरे चला ना, सोचे है कि ना? हाँ, सोचे तो हई, लेकिन पता ना कही कि ना कही। अरे भौजी, तुरंते कह दे यार। चला ठीक बा, जब तू रोज रोज पहुँचा रहत है और रिक्वेस्टो इतना करत है, तब तहार बात हम मान लेत ही। वैसे चला ठीक बा भौजी। अब अहिना से ये सब जरूरी है का? लेकिन भौजी, हमारे शर्म लाग जाती है। ई का कहत हा? अरे भौजी, सही कहती, अंदर से ना घबराहट मचती है यार। घबराहट उबराहट ना मचाए बहने, तार घबराहट मचत बे, जब छुअब तब का? भौजी, तब तो जान ले, हम तो दुबई पार करते ही। दुबई ना। हाँ। दुबई ना, तू सऊदी जाब लिया के, हमरा बात होई कि ना होई? तोहार का बात है? अरे, हमहू के चाही। अरे देख ला, इनका मारा अरे दादा, तोहार दिमाग खराब बाटे। दिमाग हमार खराब बा, जब से इनका देखा ही। चला जा हियां से हमरे दुआरे, तोका 10 बार बताई हमरे दुआरे। चला जा हम तोरे हाँ, तू दुआरे। चला जा। हमार ना सुनबू? नहीं, ना सुनब। ना सुनबू? ना सुनब। माइक माच? माइक माच। ई त ससुरी माइक माच खाई ले सब, हमहिन को कुछ करे के जा ना। सारे जा हियां से, बुढ़ापन का करबे तू? ना खाब ना खाई दे, अच्छा, सीधा अरे जा, तू कुछ कह ना पाबो, देखत तू का करबे बुढ़ापे दा? चला हम उठे। हाँ। चलो देवर जी अंदर ही, वैसे भी डिस्टर्ब कर सही कर दिया, चला अंदर। आवा। चलो। अरे बाप रे बाप, का जनी कहाँ ये चला गा है का? का हो दादा? ठीक बा भैया। का हमरे घर में से ओलियाना होता? घर में तोहरे ओलियान ना रहे। हाँ। नाही भैया, गा रहे तोहरे घर में ना कि चोर ओलियान बा, चोर। तो चोर ओलियान बा? हकीकत कहत है, अब शर्म वाली बात है, अब हम गा रहे वो देखे चोरवा का। कहाँ बा चोरवा? तोहरे घर में चोरी कराई गा बा, चोरी। चोरी बड़ी करे? लंबा चोरी करे, बड़ी लंबी। अच्छा। हकीकत बताई दे कि ना बताई? नहीं बतावा। तोहरे पतोहिया के ने, हाँ। तोहरे पतोहिया करियवा लाई के ने, घरा में ओलियान बा सरवा। नाही। हम छुप छुप के झांकत रहे, तोहरे ना विश्वास हो, चला दिखाई दे। चला। आवा। खेत के लगावत ही, कंडा सरसों का, सरसों का। का होत रहा है? कुछ तो नहीं होत रहा, का होत रहा? उगरे, गरम का लेके? उगरे अलमारी देखावे। हाँ, अलमारिया के ना, साइज के नाप लेत रहे, साइज के नाप। हाँ, हाँ, सही कहा था। अरे नहीं। हाँ, अरे यार, आप सही है। चाचा काहे मारा था? चाची के मारा, चाची के। चाची के। अरे, रह दे।